देखे वाले भैया, बाबू, बहिनी, दीदी, चाची, काकी, सबके अम्मा लोग का हैप्पी करवा चौथ मुबारक हो। हमें आप सबसे यह निवेदन है, यह मनोकामना बा कि सब दीदी बहिनी लोग जेकर शादी बियाह होई के बाटत है, अपने अपने पति के लंबी उम्र के लिए करवा चौथ व्रत पूजा खूब मन से करे। हाँ, जौन कुछ मांगे होए मांग लिहे करवा माई से। अरे बड़की जिज्जी, यह बड़कनू सड़िया लाइन का है, एकदम झक्कास लागत है, झक्कास। हाँ बड़की जिज्जी, सही में लल्लन टाप लागत हो दादा। हाँ, तबे कही बड़की जिज्जी काहे इतना ददई मने मन खुश हैं कऊ दिन से। तोहन कम लागत है रे, है गोरहर की जो नथुनिया, रे राम रे, तोर ये मर्दा देवार है सड़िया रे, बहुत गजब बाटे जाने भगवान। तोरे ऊपर सूटो करत बाटे, देखनैया तोरे ऊपर एकदम मस्त लागत बाटे रे सड़िया। कौन में डिजाइन से पहिने है और गजब लागत है, ऐसे तोर लहंगा हो का? अब का हमारी जिज्जी, हमार मर्द ऐसे तैसे थोड़ी ना हैं, जैसे हम अपना कलुआ के बप्पा से प्यार करी थे ना, वैसे हमार कलुआ के बप्पो हमसे बहुत प्यार करा थे ने। जानो लहंगा, लहंगा दिलवाइन है हमें। भैया जिज्जी हो, खाना पीना तो बनी वनी के बाटे, अब ये इंतजार के जात बाटे, चाँद निकले, चाँद निकले। तो जिज्जी हो, कौनो गाना वाना गाओ करवा चौथ वाला, कौनो आइडिया वाइडिया लगाओ, मर्दन से कौन कौन गिफ्ट लेवे के बाटे। अच्छा तो साफ सुथरा बताए कि पहले गाना गाए कि पहले गिफ्ट के बात करी? नाई बड़की जिज्जी, पहले गनवा गाओ, गिफ्टिया अब्बे बदी हम सोचा जाई। मेरे बालमा की हो लंबी उम्र, मेरे बालमा की हो लंबी उम्र, किसी की नजर ना लगे, हाय, किसी का नजर ना लगे। मेरे बालमा की हो लंबी उम्र, किसी का नजर ना लगे। चाँद से भी प्यारा है मेरा हमसफर, चाँद से भी प्यारा है मेरा हमसफर, किसी की नजर ना लगे, हाय, किसी की नजर ना लगे, किसी की नजर ना लगे, हाय, किसी की नजर ना लगे। निराजल व्रत करूँ पिया पिया बोलूँ, चाँद के देख कर व्रत अपना खोलूँ। पिया जी के साथ रहूं मैं उम्र भर, पिया जी के साथ रहूं मैं उम्र भर, किसी की नजर ना लगे, हाय, किसी की नजर ना लगे। उनकी जगह कोई ले न सकता दूजा, ईश्वर के बाद करूँ पिया जी का पूजा। प्रभु से मैं विनती करूँ आठों पहर, प्रभु से मैं विनती करूँ आठों पहर, किसी की नजर ना लगे, हाय, किसी की नजर ना लगे। आज सजी हूँ पिया के लिए, चाँद फिदा ना होना तुम। मेरे सजन को देख कर टोना जादू न करना तुम। मैं उनके लिए आज 16 सिंगार करूँगी, मैं उनके लिए आज 16 सिंगार करूँगी। तेरी चदनिया में चंदा, तेरी चदनिया में चंदा, मैं अपना सजन का दीदार करूँगी। तेरी चदनिया में चंदा, मैं अपनी सजन का दीदार करूँगी। सारे सिंगार है उनसे पूरी, बिन उनके आधी अधूरी। मैं तो उनके लिए सजती संवरती हूँ, उनकी हर एक अदा पे जीती मरती हूँ। तेरी चदनिया में चंदा, तेरी चदनिया में चंदा, मैं अपनी सजन का दीदार करूँगी। तेरी चदनिया में चंदा, मैं अपनी सजन का दीदार करूँगी। हर धड़कन उनके नाम में लिखा है, मेरी उम्र हो यही मेरी दुआ है। ओ साथ में रहो या नजरों से दूर, ओ चमकता रहे मेरा मांग का सिंदूर। उनके लिए है मेरे जान, ओ जो कह दे उन पे दिल निसार करूँगी। तेरी चदनिया में चंदा, तेरी चदनिया में चंदा, मैं अपने सजन का दीदार करूँगी। तेरी चदनिया में चंदा, मैं अपने सजन का दीदार करूँगी। अरे वाह जिज्जी वाह, तू तो एकदम कमाल के गाना गाओ जिज्जी, मजा आई गया मजा। का देखनैया, तोर हस्बैंडवा का दी है तो का? हमारे जिज्जी पता नहीं का इनका बड़क के बा ऐसे, लेकिन देखावती नहीं। सोचत है ना कि अबहिन देखाई दे तो कौनो मजे नहीं आई। ते ललकी ते बता रे, ते तो कुछ बताइबे नहीं करते दादा। अरे हमारे जीजी, हमरे सजनवा तो लागत है हमें सोने क कौनो चीज दीहैं, उनके बतिया बोलिया से, उनके रहन सहन से, जानू सोनवे क कौनो गिफ्ट हमें दीहैं। तू बड़की जिज्जी बताओ आपन, तोहार सजन तुम्हें काव दीहैं? अब का बताई, हमार सजन तो कुछ गिफ्ट फिफ्ट के नउवे नाई लिहिन है, कौनो चर्चवा नाई करिन है। हमें तो बड़ा मिसकुल लागत है। अगर कहूँ हमें छोट मोट गिफ्ट दीहैं तो जान लिहू हम चाहे छन्नी से उन्हें देखब, कौन फराक में पड़ा है। अरे जा जिज्जी, अरे करवा चौथ बरत रहा था पति की लंबी उम्र के लिए, आँ? ई गिपिट पिपिट नाई ले जात हमार जिज्जी, तो मर्दन के शौक रहा था कि अपने मेहरारू के खुश करे खातिर गिपिट लाए दिया है। ई कुल करम ना करू हमार जिज्जी हो। नहीं, हम्मा फुसलाओ भर ना, तोहरा सबके मर्द बड़ा बड़ा गिफ्ट दे, हमार मर्द नाई दिए दादा। आँ? मने साल भर में एक ही गिफ्ट देवे के मौका मिला था हमन के सबके, तबो नाई भरपेट गिफ्ट दिया तीन, ठीक है? तब की कई दे है, कई दे, अगर हमें बड़ा गिफ्ट देबो तो आटा चाले वाले चलनी से देखब, आ छोट गिफ्ट देबो तो चाहे छन्नी से देखब। हाँ, तो वहाँ जाना। अरे दादा, बूढ़ा तो धाँय धाँय करे जो उड़ जाए, कहूँ देख लीहैं कि हमरे बेटवा सब अपने अपने मर्द के चलनी देखत है, ई भत गरिया कहिए कि अथु देखत या, चाहे छन्नी देखत या। बूढ़ा तो यार रतिये के भद्र कहिए, बड़की जिज्जी टेंशन ना लियो। तेहू बाटू जहाँ पूजा कर बूढ़ा के हिल के दिया, अब अकेले करब कि बूढ़ा के, बुढ़न चकले जावा कि देखा बूढ़ा। ए, चल रे चल ललकी देखनिया, बहुत हल्ला गुल्ला होत बाटे, लागत है चाँद निकल गए, चल तो देखी छता पे। हाँ, हाँ, चला हमारी जिज्जी, चला।